नाई बच्ची, हम बहुत कचाए गए, अब अपने घरे बंटवारा होई, ई मेर अब नाई चली। और लोग का जनिहैं, नसकाटो के बिटिया लोग के नैहरे के आवे मनई, तब नाई करेज फाटी। और जब हमार नाती आ जाए, बिटिया आ जाए, दामाद आ जाए, तो इनके सबके करेज फाटे लागत है। तो इनके चटका भगवती माई इन्हें ले जाती खटिया धरे, ऐसे हुए कि ऐसे इनके माई दादा मरे, ऐसे ना आशीर्वाद हम दिए। देखो दीदी, हम कुछ कहेन है? हम तो खाली गएन भर बाल्टी लिए, पानी भरे लागन। मझिला का जनी का हौदी हौदी उलचती रही, तिवराइन से बतवाती रही, हमें नाई देखी। जौन जौन मझिलकी तिवराइन और बड़की तिवराइन बतवात रही, काव काव कही, जाने तू काव कहत रही मझिला से कि आई हैं, चार ठो लड़कियों लेके आई हैं, अपनो आई हैं, वह सब नाई बनाई के खाए पावती हैं, बैठी हैं। हमरे मुँह से निकरा अम्मा कि ए बड़की भौजी, हम बनाए खाए लेब, अपने घरा कोनो बैठी नाई रहन। जानियो, हमहू अपने घरा काम करित बाटे, हम तोरे सबके खान छुट्टा नाई है कि हर हर घूमी। बच्ची कुछ ना बोल, बनाए खाए ले, ये हमहू कहित है। अम्मा का जाने का इनके सबके पटीदारी मरी जात ही। हम तो कहत रहन, वहू बनाई चुनाई थे, यहू आई बापन चार दिन खातिर, तो यहू बनाए उनाए के खाए लेन जावे। अम्मा के नाते आवा जात है, अम्मा मरी है, तो हम तो देखाई नहीं परब। हमें काजे पूछ लिए तो चली आई, नहीं तो वो नहीं आई। नहीं, अब किए तो मजा आई, अब किए मजा आई। और रोकिए सब कुछ देखिए, अब किए मजा आई। बड़े जने से हम कह दे बाटी, छोटको जने से कह दे बाटी कि अपन तीनों जने अपन अपन परिवार लेके बाँट चोट लियो। यक्के मा हम करबे तो केउ जाई दुपहरिया, केउ जाई राती मा, केउ जाई सझैया काटे। ओकर मूड़ पिरात रही, केहू के उल्टी आई, तो कट जाई, दाएं उठी, तब सब हिस्सा लिए पहिले पहुँची हैं। वैसे न हो कि बड़का ढेर ले लिए, छोटका ढेर ले लिए, जानी सब जनी पहुँची रही हैं पहिले से। अम्मा कहे के नाई चाही, कहे देख परत है, जानी कि नाई, तू कौनो नीक नाई है। तनी भर हंस के बोल दी है, फूल के फुलौरी हो जाबू। गन्ना का रुपया आ रही वो निकाल के दे देबू, चीज गहना दे देबू, पेंशन आ रही वो दे देबू। एको रुपया है तोहे लगे मरे जिए खातिर, कुल दे दे रहा थी। बताओ ही, हमरे सब आई थे 150 जन दे दी थे कि अम्मा हो आई चाट फुल्की खाई लियो, बाजारे चली जाई, नहीं कुछ कपड़ा लत्ता खरीद लायू, नहीं तो तोरे गोड़े में पायल नहीं एक ठो उहे खरीद लियो, कुछ बचाई के रखा थी। ओकरे बाद फिर तू यही मेर बोलबू, चुपाई मारे रहो, सारी गलती तोहरे है, ये का जाने रहियो। अरे बच्ची हो, हम नाय कुछ समझत रहन, हम इहे जानत रहन कि जैसे हमार तीन ठो बेटी है वैसे हमार तीन ठो पतोह है। जानियो, हम ये कुल कब्बो नाई सोचे रहन, लेकिन बड़का तो ठीक ही, लेकिन अनहन दोनों बहुत दुष्टी हैं। जब से अनहन दोनों आए तब से घर पूरा लंक लगाई दी। जानियो, कुल चीजी का पटीदारी करत ही। चार जन जो बड़का खाना बनाई ली तो तीन जन खाली मझिलका बनाई है। हम छोटका ही, उन्हें तो खानवे ना बनावे कहो, तो बनावे कहो तो कहूँ दाली में नून भर दी है, रोटी जार के दे दी, कहूँ भतवे कच्चा कच्चा दे दी। जानी कोनो सहूर नाई है। का करी अम्मा, घरे रहा तो वहाँ जीव कचान रहत है बूढ़ा, बूढ़ा के लेके और सबके। जो कि चार दिन खातिर नैहरे चली जाई, तो वह वाली यह हाल है। जइहे डाढ़ा रानी, वहीं पड़ी पाथर पानी। हाँ, नहीं तो हमार जीव कचाई जात है। हाँ, तो यूं है हाल सुनो। ना पानी बनावे के दादा, हमरे सब बनाए खाए लिए। लेकिन ये मेर महाभारत ना करो। तो हमरे सब चली जाते तो हम भले घुसर पुसर कई के रहत जात हियो। चली जाते चार दिन खातिर तो हम नौटंकी करत रहत हियो। केहू आए रहा? जैसे लागत बा कि केहू आए रहा। के आई? या तो मझिला रहा हुई है, या तो कोनो लड़की रहा हुई है। अरे जिज्जी, जिज्जी हो, पकौड़ी बना बाय, चाय बना बाय। की बच्ची चूल्ही बारे हैं और बड़की बच्ची बैठी हैं, और वही बूढ़ा बैठी हैं। सब जनी चाय पकौड़ी खात पीती हैं, सब्जी काटत हैं, और बूढ़ा बैठ के बरबर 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 बोले हैं। चाहे बोले रहा चाहे ना बोले, हम का करी? हमरो कोनो बेगा बाटे नाई चाही दखिनहा, उन्हें ललका का बनावे के रहा, उन्हें जाए के चूल्ह उल्ह नाई बारे के चाही। जैसे देख लिए कि दुई मनई घरे आए के वैसे वे भाग लिए, उनका पेट पिराए लागे, कहूँ मूड़ पिराए लागे। जिज्जी चाय बना है, पकौड़ा बना है, कहती तो जाई लेत आई, तुहू खाती, हमरो सब खाती। हे अम्मा, तू चाय पकौड़ा खावे? अरे दादा रे मोरी बपई, तोहार छोटकी बुआ बनावत ही चाय पकौड़ा। वहाँ से लाई जानत है, बूढ़ा हमार करियच खाई ली है। नाही अम्मा, हमें पकौड़ा चाही, हम खाबे। हाँ, नाही तो हमें दियो, चाहे जहाँ से लाई के दियो, हमें चाही। या तो चाहे मांग के लेके आओ, चाहे खरीद के लेके आओ, चाहे जौन कई के लाओ, बस हमें चाही, हमें खाए के बा, चाहे बनाई के दियो। ए, इन्हें देखो, वो पकड़ के उठाई पटकब, छितराई जाबो। नाही तो पेटा भरे के पकौड़ा खाई है, इनके हम गुलामी करब। जाओ अपने मेहरिया के ले आओ, वही बनावे खवावे, जाने कि नाही? अरे बस के बात नाही है कि हम बनाई खवाई तुम्हें इतने गर्मी में। एक काम करी भैया, बाबू, बहिनी लोग, वह केकरे ऊपर बिखौती बाटी। अच्छा हे जिज्जी, अरे लोग बैठो, ना हुए हम जाई देखी। आओ, आओ, जो अपनो सबके हिस्सा बनवाए हुए, तो ले आई, पी लीन जाए। लुआ मांगत है, वो खती ले आई, वो खाई लिए। जिज्जी। हमार ठीक नाई बा तबीयत, केहू ले आई तो ही खाए पी लेब, हम जाब नाई। जिज्जी, मजा आइगे मजा। वाली हाल है कि मांग के केहू लइके आवे, बैठ के खाई हमरे सब। नास काटो नहीं के, तुहू कम नाई है। अम्मा तम्मा नाई जाती खाना बनवावे, हमरे भूख लाग बाटे। कौनो चीज मांग ली तो हमें मार के भगाए दिहे, दिहे नाई खाए के। बस जब हमरे ऊपर ज्यादा रोब जमैबो ना, तब बस दुई चापड़ मारब, मिला के सुझाई जाबो। देवलिया में लड़बो भन्न से, जाने की नाई। चुपाई मारे रहो दखिनहा, चुपाई मारे रहो। जौन झगड़ा लड़ाई हुआ करा तौन होई गया, अब चुपाई मारे रहो। जौन बूढ़ा बोलत गरियावत ही, ओकर कारण तुही हयू, समझियो? न इतना झगड़ा हमरे रहे फुअत रहा, मझिला की रहे फुअत रहा। जब से तू आई हुए, तब से हुए लागे झगड़ा लड़ाई, नाई हुअत नाई रहा। अम्मा, एक बात हमार मानो, ना होइहे तहार छोटका और ना होइहे तहार बड़का। बड़को का रंग बदला देखात बाटे। जानी, वो अपने महतारी बाप भाई भौजाई खत्ती खाली हैं। बहनोई भाई के लड़के, बहिनी के लड़के, वही में चूर रहत ही। हमार बात मानो, मझली भले थोड़े खर खर बाटे, लेकिन तोरे सबके बहुत मोहात है। ये हमरो सबका कपड़ा लत्ता धोत बाटे और सबका कुल करत बा। जौन हुए, तौन ही के दियो। अम्मा, चाय पानी पियो? यहाँ से तू भाग जाओ। तुहा कब से चिंता होइगे कि हम चाय पानी पियन कि नाई? अरे अम्मा, काहे नाई पीबू चाय पानी? ऐसे अपने मन के रहबू? चाय पानी हम बनाइब, खवाइब पियाइब, जानी कि नाई? हटो बच्ची, हम नहाए धोए के आइ गएन, हम बनाइत है। ढुल बारे है, हम बनाइत है। आ जो भौजी, और कुल बनाए भए, ये थोड़े बचा बाटे, ये होई जात बा। ओकरे बाद कुल होई जाई, थोड़े बचा बा, उहो बनाई लीत है। दाल चावल रोटी सब्जी बनाई ली। ए, उठो बच्ची, उठो, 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 उठो ई, उठो, बनाइत है खनवा। भैया बाबू बहिनी लोग, हम बहुत नीक काम किहन, जौन चुप्पे से चली आयन, चुपाई मार के उनके सबके लग से। तो उनके सबके लगे रही तो हमहू बेकार बनी रही। बगुअरन नास काटो लोग, बूढ़ा जौन कहा थी बच्ची लोग हमरे पहटब बाटी। ठीक बाटे, जितना बूढ़ा कहिए उतने हम करब। रानी बनी रहब, बाकी सब भिखारिन बनी रही हैं, बाकी सब ऐसे घूमे। बनावे के हो तो बनाओ, नाई हटाओ। जल्दी से हमरे बेटियन के बनाए के खवाई दियो। ना बनावे के हो तो आपन सब जनी बांट लियो, अलगे अलगे रहो। ए अम्मा, हम नाई बनाई तो और के बनाई खवाई? हमार नंदी लोग हुए, हम बनाई खवाई।